हाँ ना, ले। घूमे जाइए अब हम। घर साफ करे के है। एकदम बचपन में 10 रुपया चोरा रहे बाबू, बांध के मारे हैं, हमरे बस के ना, नहीं सब करेगा। अरे चोरी करे के ना कहती तोका, झाड़ू ले ला, सफाई करा, रक्षाबंधन आ गया है। सुनता है? उठा जा, चाय नाश्ता बनो, भूख लागत गया है। हे। का बा? अरे 7 बज गया है, जा चाहिए ये बनाए तो भूख लागत गया है। कहाँ ओहमू जात हा तू? मोहार ओहमू बाई खिड़किया। हाँ, पता है खिड़की, हमका जिन बतावा। हाँ, पता है, तब खोले जाता है यहाँ तू। कहाँ बाटे? का बाटे? मोहरो के बंद करा जैसे। मोहरा बंद ना करा बाटे, उ देवाल गया, मोहरवा एक ही बा। या बाटे, आँख खोल के चलबे ना तो। अरे चपकौआ नींद लगी है तो। कहाँ जात बाटा? रुका तनी के, चहिया बनाए दे, जा फिर। आवत ही। रुकबे, चहिया बनाए दे तबे जा। रुक जा, कह दिन हम आवत ही तो आवत ही ना। एक तो हमका कचहरी जाए के होत है, दुनिया भर एक काम बताए देंगे। ए सुना, इहे बर्तन ले जा। एक बार पूरा घरे मा देख ताक ल्या, जौन बर्तन छूट हो, ठीक है, हमका इहे ना करे के है, कचहरी जाए के रहत। जा, अच्छा। हुआँ मुवक्किल आके बैठे रहत हैं, वकील के पता ही ना रहत। बर्तन ही मजवई है। इनका बनाए खवाई और बर्तनों मांजी, जमाना बदल गया है। और भौजी, का हाल है? ठीक बा। वकील भैया कहाँ हैं? वहीं टंकी के लगा बाटेन। पेट्रोल टंकी खुलाएन का एको? नहीं। हाँ। पानी वाली टंकी बाटेन। अच्छा। का करत बाटे? या कुछ ना, नहीं खेलत है, यहू का करत है। जा फिर। जय राम वकील भैया। जय राम। का करता है? पहले ई बताओ, तोहका के बताइस कि हम हियाँ आही? भौजी। का काम से आया है? एक ही आपसे सलाह ले रहा है। पूछा। वकील साहेब। हाँ। मेहरारू से छुटकारा होए कोनो जुगाड़ है? जुगाड़ होत ना, हाँ। तो हम बर्तन ना माजित। कचहरी जाए के हमका लेट होत रहत, लेकिन बगैर बर्तन माजे नहीं जाइत। अच्छा, ये बतावा। का? जैसे ने यार, तलाक वलाक दे दी अपने मेहरारू, तो का काम करा सकते हैं हमारी? ई तलाक वाली बात ना, हाँ। अपने दिमाग से निकाल दा तुरंत। काहे? 80,000 रुपया जुर्माना, हाँ। और प्लस जौन आटे बर्तन माजी, बनई खवाई, ई सब हमरे ऊपर पड़ा है, जान ले। यार वकील साहब, इहे सब हमहू घरे से परेशान है यार, लेकिन कुछ तो यार जुगाड़ करा हमारे। देखा भैया, अगर चुनुआ मेहरारू लउब्या, हाँ। तो भाई साहेब, ई सब करे के पड़े। अच्छा, ई बतावा। का? गोड़ो दबावत है ना अब? अब देखा भाई, फालतू वाली बात ना करा। नहीं, पूछत है आपसे। अरे यार, अब बताई का, दबाव पड़बई करे। यार, हमहू सब करे के पड़त है यार। देखा भैया, आजकल ना, हाँ। अगर मेहरारू के बस में करे क्या है, हाँ। तो बर्तन मांजा, हाँ। उनका सिंगार पूरा करा, लाली, लिपस्टिक, पाउडर, हाँ। और ओकरे बाद बनवा खवावा, हाँ। और जब सोवे लागे ना, तो गोड़ मीज के तब अपना सोवा। अरे यार, ये तो इतना काम गिना देता है यार। अब देखा, तलाकनामा दायर करे, हाँ। फंस गए कि नहीं? फंस तो गया यार, हमहू यार परेशान हो गया है। बतावा, सुबेरे कहीं चाय नाश्ता तैयार करा, बतावा, हम भाग के तोहरे लगे, हम कहे चलते यार वकील लगे सलाह ले, मैं तलाक दे तुरंत। भैया, तलाक वाली बात दिमाग से निकाल देहा, हमारे कहा माने तो। और ई बतावा, हाँ। का सोच के तू बियाह कइले है, जौन तोहका ई सब काम करे के पड़ता है? अरे, उहे अगुआ सार फंसाए दिहिस यार हमका यार। कैसे? यार, बतावा, जब हमार रिश्ता आए ना, हाँ। अगुआ कहिस, "भैया, बियाह कइले, लड़की नीक है और लड़की के बाप के मुंबई में, हाँ, खोली है और दुकान है।" तब यार, अच्छा तो रहने। अरे, अच्छा तो रहे भाई यार, जब हमार यार शादी बियाह होइ गया यार, बाद में पता चलता है कि चोली की दुकान है यार। अरे यार, तू तो अच्छा फंस गया यार। हमें वो यार कंफ्यूज सब डाल देने यार। तो का करी अब हम, बतावा? कुछ ना, रिजल्ट मिल गया, अब देख लीन जैसन सब हमार तो होता है, देखत ही चलत ही हम। चला ठीक है भैया। कचहरिया जाइए फिर? कचहरिया जाब, लेकिन यार गाँव में केहू से कहा जिन। कहा हम ना गाँव के होगा, लेकिन जायत भैया तनी अदरक ले आया 100 ग्राम हमका। सस्ता मिला, रेड़ी पर रहत है। तू तो यार। कहाँ गऊ? सुनाता है? तू घर में ओलियार रहबो लेहे मोबाइल। का चिल्लात बाट्या? चिल्लात ए बरे यही कि जे घरा आवत है, जानत यहाँ बर्तन जब माजत है, का करे हुआँ भेज देथू? जब तोका पूछेन तो हम बताए देन वही बाटेन। तो एका मतलब केहू आइके पूछे कि तोहरे दीदी के बियाह भा है कि नाय, तो का करबू, ओकरे साथे बियाह कराए देबू? घरे ना ज्यादा दिमाग ना लगावा करा, वही कचहरी में अपन दिमाग लगावा करा, ठीक बा? दिमाग लगावे पड़त, कितना बेइज्जती होए गाँव में हमारे। कौन बेइज्जती होए? हमन काम करे में कौन बेइज्जती बा? अरे तोहरे लिए ना बेइज्जती है, हम वकील ही, इज्जतदार वकील, हमार बेइज्जती होबे के पकड़ा एका। एको केस जीते ना बाटेन, वकील बना बाटेन। तोहरे से मेहरारू रही है, केस तो जिंदगी में न जीतब। पाक गया देख एकदम मस्त। हाँ, हाँ, तोड़बे। अरे राम रे। का हो बे? अरे कीड़ा काट ली। रुक, आ जाता है, आ जाता है। रुका यार, हम बोला के लावत है, यहीं रहा। जल्दी के बुला के लेके आवा। अरे तो ये रे। हे भैया, हे भैया, जल्दी चला यार, अनुपम का कीड़ा काट लेस यार। कहाँ बाटेन? अरे यार, वही बगिया में मौसम्बी तोड़े गए रहे सबके। रुका, फैलाए दी यार, सुखाई जाई है। जल्दी चला। चला। का भा? कीड़ा काट लीस भैया, मौसम्बी खाया रहे। कहाँ काटिस? यहीं काटे बा भैया, जल्दी ले चला, नहीं 10 मिनट बचा है और बस। भैया, गाड़ी चला हेरा के यार, जल्दी लिया चला। पहले गाड़ी जिन हेरा। तो? पहले उस जहरीला सांप हेरत बताई। केथा का? सोचा, एक दाँव काट लीस, इनके पास 10 मिनट टाइम आया है। हाँ। अगर तू तीन बार और कटा दीजिए, कम से कम 20-30 मिनट टाइम मिल जाए, जिला अस्पताल आराम से पहुँच जाए हुए। पागल है का? इनका मारे में 10 मिनट बचा है। मारे में? हाँ, जल्दी ले चला। ले चल जल्दी। हाँ। उठ गया भाई, पकड़ जल्दी। हे, हियाँ आवा। का बाटे? तोहका कह रहे चाय नाश्ता बनवा, कहाँ चला गए रहा तू? गए रहे वकील भैया किहाँ। का करे वकील भैया किहाँ गए रहा? बातचीत करे। कौन बातचीत? तलाके कहो के रह गए। केकरे तलाक के बातचीत करे गए रहा? आपन तो आया और के कहे? तू हमका तलाक देबे? ना, हम तोहरे दीदी के तलाक देते ही। तो हम मेहरारू, हम हमरे दीदी कहे तू तलाक देबे? हाँ, तो तुहिन के तो देते ही। मतलब तू हमका तलाक देबे ना गए रहा बातचीत करे आए? तो और का? तो का कहेन वकील? का कहेन का, वकील खुदे का अधी परेशान है। वकील के थब न परेशान है? उनहु अपने मेहरारू तलाक देवइया रहे, लेकिन सारा घर के काम काज करता है अथी। वकील हो कोई इस तरह करता है, तोहका त करे पड़े, जाके चाय बनाए के लावा। मरचा कै ठी डलवाई के है? चाय में चीनी पड़े कि मरचा? पड़त ना है, वो काली मिर्च। काली मिर्च जिन डाला, अदरक डाल के बनाया बस। महारानी, चीनी कहाँ रखे बाटू तू? वही चूल्हा के बगलियत बा डिब्बा में। अरे, वो नमक आटे। नमक नवा, चीनी यहाँ। जब बतावा तो हम अपने आँखी देखे, ओमे नमक लिखा है तो। नमक जान के लिखे है, तोहरे घर में चिउटत बहुत आ, जहिया जान न पाऊँ। जब चिउटा के साथ इतना धोखा कर दिया, तो हमरे साथे धोखा करे में देर न करबू एक पैसे के तू। अच्छा, जा, चाय बना के लावा। अदरक कहाँ बाटे? अंगनो वाली फ्रिजिया में तो बा उही। एक सामान तीर घाट दे देबू, एक सामान मीर घाट दे देबू। काबू जाके बनावा चाय। जा बना के लावा, बताए तो दिन जहाँ बा। हाँ, ले। घूमे जाई अब हम। घर साफ करे के है। एकदम बचपन में 10 रुपया चोरा रहे बाबू, बांध के मारे हैं, हमरे बस के ना, नहीं सब करे बाबू। अरे चोरी करे के ना कहती तोका, झाड़ू ले ला, सफाई करा, रक्षाबंधन आ गया है। तो रक्षाबंधन आ गया है तो हाथे में राखी बांधे गए, घरे में बांधे गया है। अरे जौन जलवा उलवा छोड़ा दे तनी के, झाड़ू वाड़ू लगाई दे। यो हमारा काम आए। कह देबा त का छोट हो जाबा का? छोट तो हो ही जाबे। काम तोका करे के चाहिए, हमका करे के चाहिए? जा कैला, पतराए ना जाबे काम कै लेबे तो। तू ना कर, तू मोटात या, हम करब तो हम पतराम ना, सोचा। का लखत यह है अब? जाके साफ कै लेता, काहे बिना हुई? घूमे जाते, एक बार साफ करब। जा जल्दी लौट के आया। कहो रमेश भाई। हाँ। कौनो दवाई बतौते यार, बहुत खांसी आवती है। मैकडॉवेल जा, अधिया लावा, दुइ पैक मारा, खांसी छोड़ के चला जाए। कहो दारू पिए से खांसी चली जाए? इहाँ देखा, दारू पिए में सब जमीन चला जात, तहत खांसी हटे। चला ठीक है, संझक ट्राई करब आज हम। लायत हमहू बताए, नहीं त फायदो ना करे उ। ठीक है, फिर चखना लेके आया, ठीक है? चला ठीक है, हम पहुँच जाब। का करता है यहाँ यार? पानी लगावती, धान सुखाता है यार। चला ठीक है, चलते हैं फिर, हाँ? चला। अरे रुका, ए भाई, रुका, रुका, सब केहू रुका, रुका, रुका। भाई, अरे जय राम जी की। आप सबका कैसन लाग हमार वीडियो? गजब भाई, वीडियो देखे भाग्य सोचे का होती, लागत है खत्म है, अभी खत्म ना रहा है। अबे आप सबको बस हम कहे बता दी यार, भैया सही जानता है, जुकाम निकुरा जाम हो जाती है, बुखार तो साल नहीं है, बहुत तगड़े पकड़ता है। और सबसे ज्यादा हमका एलर्जी कैसी होती है, यही टकलाहवा से होती है, देख ले। ये टकलाहा आप सबका याद होए, लेकिन यार, ये बीचे बार छोड़े रहे, कहीं बनाई ना कहाँ से। वो बनाए रहे, नीक ना लागत रहा। एकरे भैया टकलाहा में बहुत रूसी रहा कर, एक मार लेके रगड़े रहा है, सफाई के साफ हो चुकी। और भैया जानता है, रक्षाबंधन के आप सबका ढेर सारी मतलब शुभकामनाएं भैया। और राखी के दिन भैया इतना ध्यान दे जाया, गाड़ी चाहे जे चलावत जाया, थोड़ा आराम चलाया, आराम से राखी बांधा जाया, हेलमेट जरूर ले रहा है। और बड़ी गाड़ी का ओवरटेक जिन करत जाया, ठीक है? नहीं सोचा कि हमका जाए क्या है, अम्मा के ननियौरे छोड़ि आई, यहाँ राखी बांध के जाई, भौजी के छोड़े जाए का नैहरे, उनका छोड़ के जाए का दीदी के लिया है भाई। जाया, आराम जाया, आराम से गाड़ी चलाया, हलबुलाया जिन। ये भी नहीं कि जानता है, मतलब गाड़ी इतना, मतलब भीड़ रहत है रोड वोड पे या मार्केट में, या जानते हैं, सब आदमी तेज चलते हैं, मतलब सतर्क रहे, सावधान रहे। बाकी आप सबके कैसे वीडियो लाग, कमेंट करें। जय हिंद, जय भारत।